ए चुलबुला क पापा, ए। हाँ। उठा, चली नैहरे। आज राखी के दिन आटै। राखी के दिन आटै, अबे सोए दे, बाद में आऊ। नाही, आवा, चली राखी बान्हे भैया के अपने। अरे नींद लाग गया, बाद में आऊ। नाही, आज न चलबे त कब चलबे? अरे चला भाई, अबे बहुत टाइम बा। नाही, चला, अबहीं चला। अरे रह जा तू, तू तो कच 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 के खबड़ी खा लेत हू। अबे सोए दे, अबे टाइम है बहुत है। आज निकल तो तोरे नींद लागे, उठा चला त बताई। होई के कच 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 के सबेर सबेर भवा ना, खबड़ी खा स्टार्ट। हाँ, चला। कहाँ चली? नैहरे। अबे हगे मूते टाइम में तोरे नैहरे दाबे है। चला, वही हग मूत ले, हाँ। कहाँ हगा हुआँ? वही मैं नैहरवा में। हुआँ घर में हगा? नाही, बाथरूम बना है। अपने की यहाँ काहे ना बनावे? वहीं चला। चला, उठा, देर होत है। अरे जा तैयार होआ, महू तैयार उैयार हो जाई, चली, मनई बन जाई। हम जाते तैयार हो, तैयार हो ही गया, हम तैयार हो के आवत है जल्दी। हाँ, जा तैयार होआ, मोट के आज ना उतना मेकअपो तो करबू 1 घंटा वहीं। का चाही मेहरारू मिल गए ससुरी। हवा सबेरे चला नैहरे। हगे मूते के समय। चली। अरे, अरे। अरे राम जी। अरे निकलबू चुलबुलवा के माई? रुका 2 मिनट, आवत है। अरे अब तू जल्दी देखा, यहाँ लेट होता है। जल्दी चली चला ना, त अम्मी आ जइहैं, मैं कच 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 लगिहैं। चला। हाँ। ले अम्मा आ गई। कहाँ चल्या? जात रहे अम्मा यार, नैहरे राखी बंधावे। रोजे नैहरे, रोजे नैहरे। रोजे तमतियानी है। भाई हमरे घरे गदेला आ जइहैं राखी साखी बान्हे। अब भैंस गोरू सब परा है, राम का मर्जी, इनका रोज नैहरे दट्ठी पैदा करके हैं, धरे यहाँ रोज नैहरे, रोज नैहरे। भतार तो पाए यहाँ लकड़ी चाहे ओका जौन कहा तौन करे। देख ले, बूढ़ा ज्यादा बोलत है। का ज्यादा बोलत है? सही कहत है। तू चला बस। हाँ, वो नहीं कहा करबे करबे। ओ नहीं कहा करा, ओ नहीं तो सब करा। नहीं अम्मी, जबरदस्ती लिया जाती हैं। हाँ, तू चला बस, बूढ़ा बोले जा। भैंस को आवत यह है, बच्चा दई देत यह है, आधा निखरा आधा। अब ओका देखी कि हम तोहका देखी, जा बूढ़ा ससुराल करा, को समधियान करा, जौन कहा तौन तू माना। सारा कार हम आबी जौझत है। पड़वा के इतना लटका बा, पता नहीं ओकरे का होई के बात आए। 4-5 साल के भवा तोका कहत रहे, और पहले तैयार हुई जा, अम्मी अइहैं बिगड़िहैं, नहीं, नानी, नहीं। होत रहे, हम तो तैयार भए रहे हैं। नहीं, 1 घंटा मेकअप करा। तैयार भया है, जा। अब भाई हमार बिटियो आए, तब तक आ जा। बांध के चल, आ जा। बैठा जी ना, चला। राज अम्मा भाई आ जाते ही। तू चला, रख के देरी लागे। तू साइकिल। अरे रुकी रहा भाई, अम्मी चला बस। लाठी डंडा से मारे लगी, का करब? मरिया ना, चला तू। का तू रह सबके निगर घटाई। हमार भाई लखत होए, चला तू साइकिल उठावा। अब ये अपने मन का कार करावत हियाँ, तनी सुंदर यहाँ ना आग मूते यहाँ रमवा के मर्जी। अब तू जवानी में अपने आग मूते रहू बूढ़ा। आग मूते रह जाओ, ई भईवा के रहू। हाँ, जात ही रहबै। हाँ, जाओ भईवा के रहू। बिगड़वा हुआ अम्मा का। गुस्सा दू। जब देखा तब नैहरे। चला, अम्मी गुस्सवाए यहाँ तू। आओ, बैठा। लखा गिराया जिनका तो। या। हाँ। सब खनवा तोहिन खात हू का? भैंस से मोटाई के बाटू। भाई, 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 चला ना, ढकेल तक गिर पड़बे बहिन। ले आ। पहुँच गए, नहीं रे। हाँ, पहुँच गए। कहाँ खड़ी करी? वहीं ठाड़ कइ द्या। दीदी नमस्ते। खुश रहा भैया। चला बैठा पानी। आओ जीजा। खुश रहा, खुश रहा, चला। चला जीजा, पानी वानी पीला। दीदी आई गई रियंका। दीदी, चला दीदी, रियंका दीदी आई गई। दीदी नमस्ते। खुश रहा बेटी। बैठा जीजा। दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते सरुआइन, और? और ठीक है। बैठा, बैठा दीदी। बैठा तू। बैठो हो। आओ जीजा, कोनो दिक्कत ना भा? दिक्कत कुछ ना भा हो। नहीं तो है बहिनियो इतना मोट के हैं। जा पानी ला, पानी ला। चलाओ, चलाओ, साइकिल हालत खराब हुई जात। आया तू मैं नैहरे बेइज्जती करे। बेइज्जती ना करते, मोट के यहाँ सब खाए खाए के बैठ जा, तू वह कहा था ही। अरे शांति मनावा। अब चला दीदी आए, चार दिन तो रहबे करबू। हाँ, रहा भैया। आ बिट्टी, पनिया दे रियंका। सब तोहिन पी लेबा, हमहू के देबा। आओ, कोनो दिक्कत ना बा। अपना बैठी रहू, चलाओ तुम्हारा साइकिल हमका। पी ले, चोक ले सब। कौनो दिक्कत तो ना भगाती आओ रस्तों में। वही बतावत है क्या, इतना इतना खावा खा ली है। ककरा बियाहवा करे हा फिर? तोरे दीदी ना खाती इतना इतना, जौन बतावा चला, हमें दीदी बार बार बोलत हा। चला बा, आ जात रहा आराम से, तो जाया कल परसों में। माई बहुत बिगड़त रही। अरे बिगड़त है, उनका माई बिगड़त है, बहुत बिगड़त है। हाँ, हाँ। ठीक है। बैठो बिट्टी। हाँ, बैठा तनी। जीजा बा, या दो चार दिन तो रहबे करबे कम से कम। नहीं, हम रह ना पाउब यार, जानता सरऊ जी। हाँ। हमें सेवा करे जाए, यहाँ बहुत मच्छर लागत है, अरे राम जी। अरे मच्छर एक ना लागब जीजा, जब तक हमें दिक्कत झेल ले, एको परसेंट के तू। ला भैया, रखिया बांध दे। मच्छर लागत है जीजा, बहुत तगड़ा काटत रहना, अब वहीं उड़ा है, तुरंते मार देत हूँ। ई कौन मच्छर आइया हो? अरे मच्छर कटिए ना जीजा, अरे आराम से आके चाहिए। लावा जीजा, तोरे बिना हम। हाँ, सरुआइन ऐसे हम। ला भैया, रखिया बांध दे। हाँ, दीदी, बैठे, बैठे थे, सही से रखिए। ला जीजा, हम के लगाओ भैया के रखिया बांधे का ना। थोड़ा सा खियाओ दीदी बस। हाँ। भैया, हम लगा रखे बांध दी। हाँ, तू बांध दे। ये लग तू बांध दे। बांध दे, बांध दे कहीं। देखा धइले का घरे ले चलू। तोरा हाँ है परी रहत हमेशा सब चीज ही के। थोड़ा सा खियाओ बिट्टी, हम मीठा ज्यादा ना खाए। हाँ, हाँ, ठीक है। बहुत थोड़ से। थोड़ा मुँह में पानी और थोड़ से, और कम। पानी तो उते है, का करी, खा तो पौते ना है ना। खिया दे जीजा के तनिक। लाए होंगे तोरे बहिनिया। ले, खाई ले। ला। हो रे ले। राखी बांधे ना बिट्टी? तोका तोरे बिना देखा कि बहुत अच्छा चीज लाए। या देखा तोरे बिना नया फोन। दा, देखी तो। आ तो तुम फोन पर ये तो बहुत अच्छा आओ है। भैया। हमहू चलावे दहो। ले ले हा, इनका ले ले हा। भैया बहुत अच्छा करा, मेरे पास फोन आया, हम ले जा फोन तू। चला ठीक है। अरे हम जाते हैं, हमका देर होता है, सहेली भाई के राखी बांधे जाते हैं। जा, जा बांधे आ राखी। जाते हैं। भैया हमका का देब्या? तोका रुका बहिनी देत ही। ले पैसा आइला। खाली ये 10 रुपया? अब ये 10 रुपया रहबे, ओकर फोन खरीदे पूरे पैसा के 10,000 रुपया। छोटकी के देहा फोन, हमका 10 रुपया। हाँ, ना लइया वापस करे, ना चाहिए तो है पैसा। अरे दीदी रख ले, अब की दे दे तोका, अगली बार तुम फोन दे दे बस। नहीं, अबे तू रखे रहा, अपने बूढ़ा से लड़ के तोका राखी बांधे तोहरे आए हे, तू हमका 10 रुपया थमावत हा। अरे अबे पैसो ना, अब की लइ लू, चला। नहीं, तू अपन रखे रहा, हमका ना चाहिए तो है पैसा। अरे काहे गुस्सात जा तू? तोरे बिना भाई फोन लाए दे, तोरे बिना दिक्कत ही नहीं ला, तू बिना तोरे फोन रहा इतना बड़ा, हम कहे फोन का लाई? चला लावा, जवन देता वही ठीक है। हाँ, लाई ला, ओकरे बाद तोका हम देखा कल परसों व्यवस्था कर दे, अब जान दे पैसो मिल ना पाए से। चला, ठीक है। चला, ठीक है। तू रहबू दो तीन दिन? हाँ, हम तो रहब। चला, 10 ठो रुपया दे हैं यहाँ, आवा चली, रहब ना अब इनके यहाँ। अब कभो ना आओ। कहे हम फोन चलावे दे, कहे हैं क्या चलावे हैं क्या? उससे दे यार मिलती है, ले 10 रुपये। चला भाई, तोका हम घरे बताई, चला तू। बहुत जल्दी जाती है दीदी, रुकी, रहा बे जिन जा। का जाई, 10 ठो रुपया दे यार, का अरे, तोका मिल जाए ना, अबे कल तक रुकबू, पैसो मिले देबू, देवा देब तोका, धोती वोती दे देबे। बाबू, रुक जाई, धोती वोती मिले। रुक जा, रुक जा, गेहूं वहूं ले लो। हाँ। मिल जाए ना? हाँ। चला ठीक है। चला भैया, रहबे। ये सुन। चला ठीक है, रहा, हम आवत है ना, फिर थोड़ी देर में। ठीक है। ये हम चलते ही। नाही, तू रहा। हम रहब, अम्मी सेवा के करे? अबे बनाए, उनके बिटिया ही है, बनाए खवाए। चला तू सब यहाँ बैठे, 2 मिनट में हम आवत है, हाँ? जे यार, आज बहुत देर कर दी। कहीं नहीं मिले हम अउबे, वो तो कहीं नहीं। का हो करेजा, आज बहुत देर कर दो। जानते, हमरे दीदी आ रही, आ जीजा आ रहे हैं, हमने से मिलत रहे। भैया के राखी बांधे हैं, देखा फोन पाए ही भैया के राखी बंधाई। हाँ, वो फोनो बड़ा मस्त है। चला, जौन चोरी चोरी बतलात रहे, अब आराम से बतलाए होए। और का? अच्छा। इतनी दूर से आओ तो थक गए, मूड़ पिराता बहुत जोर। हम जान, यहाँ बहुत घड़ी बिगड़ा जात रहे हैं। चुप्पे चुप्पे बतात रहे, पकड़ पावत रहेन तो मारतो रहेन तीन झाप। का करी, अब ना मार खाए होए। दूसरे दूसरे मोबाइल से बतरात रहे सब। और बतावा? और सब ठीक है, वो सही है। और अपन हाल चाल बताओ तनी घरे। हमार हाल चाल ठीक है ना है। सब मस्त है? हम भैया से बताई क्या सहेली के भाई से जाते ही। बहुत दिन के बाद तू आज मिली है, तनी आराम से बैठ के। कतम जाइन के ना मिलत रहन है। हाँ, तो घरे पकड़ के रखे रहन है, घरे में घसोरे रहन है। हमार का तो हमरे पीछे हमेशा गुंडा, मतलब, पीछे घुमावत रहन कि का तो देखा, कुछ बतला न पावा, जाना हम लड़की यही था। ना? जवानी तोहर गतरे, गतरे, बरहम। अरे, लव स्टोरी चलत गया, ये चुम्मा चाटी तई देखी तो। अरे, ये तो सचिन के बहिनिया आटे। बताओ चलती अपने दोस्त से। का भैया, है भैया। का भवे, बहुत हाँफत हा? वो फलनो खेतवा में। हाँ? वह बहिनिया केहू से बतलात है कोनो लड़का। हाँ। का बात करे यार? हाँ भैया, उसी अबे तू सहेली के गई, भाई के राखी बांधे। भैया जल्दी चल, नहीं तो शाम होता भाग गई है। का विश्वास करे यार, अगर ना हुई सारे तोका बहुत मारब। ठीक है भैया, ठीक है। हमार भाई ने इधर कबू खाना ना। हाँ भैया, चल देखी तो। चलो दिखाई, चला। सारे के, का हाँ भाभी। वाह देखा, वाह, वाह। देख लिया, क्या? अरे भाई का, अरे यार। ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। का रे? तै तो कह रहे कि सहेली के जाती राखी बांधे। यहाँ आया। कहाँ यहाँ? यहाँ। यहाँ। वो होता का कहते हैं? अरे यार, का बताई? का सारे का बताई है? ते सारे का करत रहे हमरे बहिनी साथे? चपका रहे। कुकुर ना भैया। भैया, उनका जिन मारा, हमका मार दो, उनका जिन मारा। खड़े हो पूरा, का जिन मारा। भैया, गलती हुई है। का बताई, हम तो पगला जाओ यार, बहिनिया के अपने देख के। ये तो एका फोन दे 10,000 की, कानी का कर दिया। हमारे सामने जिन मारा उनका, घरे तो जितना साले मारा। और मारा। का दीदी, पहले दीदी का? ता भैया का पहले। राखी बनवा, राखी बनवा, राखी बनवा। ना का भाई? भैया का। सामने जिन का। भैया का। हमारे सामने भैया? जिन मारा, घरे जाए जितना मार दिया। राखी बनवा, राखी बनवा, राखी बनवा। पहले भैया का दे का। भैया का। का भैया? भैया, भैया। हमारे सामने जिन मारा भैया है, तो हाथ जोड़ते ही तो घरे मारा। ये घरे बोल का चली रही। दीदी बोल पहले। पहले बहन का है का दीदी का? कौन, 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 ले पहले राखी बांध, राखी तैले बांध, बांध एक साले के राखी बांध। राखी ना बांधे। बांध, बांध, बांध जल्दी, तै हाथ कर। बढ़ो जल्दी। हाँ, राखी, राखी बांध। हाँ, बांध, बांध, दोनों मिला के मैं मुड़िया लड़ा लड़ा मारा अभी, मार डाल। हाँ, दिमाग खराब कर। निकल ले जल्दी घरे, अब दिखा ना बड़ा दोबारा। मैं गोली से मारब। जा, जा, दुनिया निकला। चल, चल रे, चल घरे चल। चल। एंकर घर में क्या बांध मारे यार? बांध के मार पे, निकल आ गया वहाँ से।